हम कुछ ना जानित भाई। अरे, ऐसे कुछ ले आया, तू जानता है, इनके खिलाफ तो अगली दाईं हम लड़ब, देखे बीड़ी से। हाँ भैया, तू लड़त तो हम पूरा सहयोग करब जहाँ तक हो सके। बतावा यार, रात रात लेन का लेके हम घूमे गए हैं, दोनों जने एक हो जाती हैं अब। देख ले। बात कुछ और रही, ठीक है? बात कुछ और रही। मतलब साथ छोड़ दे, हाँ? चलो। ए! यह बाटी हो। का भौजी, तोरे घरे घरे कहाँ चली जात हो? देखा, नहीं जाए के पहले ना तू चला जाबे, हमका लागत अस्पताल में, जितना हलबुलाई गया। कहाँ रहो हो? आई भैया, पानी भरे और कहाँ रहे? हाँ ना, ला मिठाइये खाई ले अपने हिसाब से, तू मतलब अपन हिस्सा। अच्छा रुक जा फिर। का हो? हाँ? लाठी डंडा लावत ना जाती है, हाँ? खिलाफ रही भाई, कुछ भी हो सकत है। देखे रे भाई, नहीं यार, तोहरे यार चक्कर में हम फंसी उल्टा सीधा काम में, जानता है कि ना, ये ठीक ना है। अरे यार, फंसबे ना, टेंशन ना ले। अरे का टेंशन ले यार, दुनिया भर के अलूल जलूल जगह लिया चला आवत है यार, ठीक ना रहत इस तरह, जानता है कि नहीं? अरे यार, हियाँ नहीं आया, अलूल जलूल जगह बतावत है तू। अरे जब आ रहे तब आ रहे। ओहो। पकड़ा तनी के। मतलब हम नौकर होइ गया ही। भौजी हुआँ खिलाफ रहो हो, अब का होगा थी? अरे सब मलवा रहा दे, रखे रहा। एनोक पहिराए दी। नाहीं, उनका रहा दो, छोड़ी जीता, हम जीता ही ना। अरे सथवा तो बाटेन। अरे नाहीं, उनका जिन पहिरावा। ना रहे दे, कौनो बात ना, ना रहे दे, बेइज्जती करता है ना। ए भैया, पहिन ले। अरे नाहीं यार, जानता है, अब हमरा दिल पे लग गया यार, ई बात तो है। ए भैया, गोड़े गिरते गलती होई गई। अरे नाहीं यार भाई, जौन करे आए ओका करा बस तू, हम जान गए, जीत गया है ना। हम कहा रहे? हाँ। अब देखा ता, इतना बढ़िया स्वागत करे हम ना। हाँ। तो एक आठ नल को हमरो खिया दई दिया ना, और दूसरे नलका पे कई दिन पानी भरे हम। ठीक है भौजी, दे देबे, बस ये है, एक चीज गलत करू, वोट हमका ना दू, हमरे खिलाफो रहू। अरे होई गे गलती, होई गे गलती। अरे दे रही यार, तू अब ऐसे कहबे यार, समझता ना है। है ना ले। बहुत हल्का लागत बा डब्बो आई तो। हल्का है? हाँ। का हो निरहू? का हो निरहू नहीं, हम तोसे पूछत ही कि एमा सब भरा काहे नहीं? अरे यार, देखा, मीठा कम पड़ गया रहा, का डब्बा खाली न हो गया, उहे निकाल के दे गया, निचवा से दिया का यार? हम कहते इतने हमार बेइज्जती ना करा, ठीक बा? तोको वोट ना दीन तो मगर ता मान सम्मान करते थी, ठीक बा? आए हमरे दुआरे तो माला फूल से स्वागत करते ही, और का चाहिए? भौजी कुछ नहीं, अच्छा डब्बो दे। जा यार। का हम जाई, जा तू यार। जा। कहाँ जाता? खड़ा हो जा यार। हाँ, तो तुहिन कहा था जा यार। हाँ, तो हमका ना कहा था जा यार। भरता नहीं ढंग से, बस ले भौजी। बा हेमन की नहीं? अरे खोल के देख ले अबकी। हाँ, अबकी वैसन भारी लागत बा, बा हेमन। चला आगे बढ़ा। बेइज्जती करावत है तू। कौन बेइज्जती हम कराई थी? नमस्ते भौजी। नमस्ते भैया, नमस्ते। और का हाल यह है? ठीक है, अपन बतावा। ठीक है सब। अच्छा, लड्डुइया लेके आई गया है? हाँ, हाँ, लाए दे की। लावा दे। हाँ, ना ले। बस भैया, ये एक लड्डू, हम कहे रहे डिब्बा है, एक डिब्बा हमरे घरे दे एक ना। हाँ, कहे रहो। हाँ, ना ले। ए भैया। हाँ। देखा ना हुआ खान खाली डब्बा दे दिया। अरे यार, हुआ भरा रंग का, तोहार लापरवाही है, भरा नहीं यार। अरे तो हमका का पता, दूसरे से कहे रहे कि लड्डू डाले, कह रहे उसे डाले रहे। हाँ, ले। मतलब डिब्बा देखावटी देहे रहा, हाँ? आहा, एमन भरा है। ए, छोटका। अरे देख ले खोल के। हियाँ आवा। हाँ, है तो। ए भैया, हियाँ आओ, ले लड्डू खाई ले, नहुक दे दे। ए भौजी, दे तो इम्स दे दू अब। हम सोचे हमरे हिस्सा में अकेला है। अरे मोट टान हियाँ है, उतना खाइए ना दे, कैसे जनाए दे हियाँ। ले अब जिता है यार, दे देता ही। हाँ, ठीक है। तो यार लड्डुओ बे मेरा ऐसा अरे बीड़ी से जीता है यार। 6 किलो बनवाए रहे यार। पागल भैया, 1 कुंटल का आदर देख रहन कम से कम यार। हम सोचे एक एक बटाइन के रात कुल यार। सब मारा एक एक डब्बा पहुँचावा जात। अब चला ठीक है, अब होई गया। ठीक है भैया। ठीक है भौजी, चलता ही। अब आगे जौन काम होए बताऊ, करउबे। ठीक है, ठीक है। नलका उलका उखड़वावे को उखाड़ देंगे आई के। नहीं, नलका ना उखड़वाओ, काम पहले न बताए रहे, वो रास्ता में ठीक होए के चाहिए, जौन कच्चा चकरोट है गाँव का। ठीक है। ओका पहले कराए दे, हाँ। ठीक है, बने। हाँ। जाना इनके बाप दादा रखे हैं, यहाँ पैसा बनवा देंगे। 200 मीटर खड़ंजे मिलत, कितना लगवाई है? यार, तीन चार दाँय पास करवाए देबा यार। अरे ना होए, 200 मीटर खड़ंजा, एक ठे नलका। चला आगे बताओ, क्या? बनवा देंगे, बनवा देंगे। ठीक है, ले भैया, और खाए ला, और ले जा, धई दे अबहीं, अबहीं खाए। लवली, ए लवली। कहो निरहू। हैं? बड़ा प्यार से बोलावत है यार। अरे यार, खुश है ये, अब हारी यहाँ मजे लेबे करे। का बा? अरे सामने आवा। हाँ ना, ले मुँह मीठा करा। ना, हमका लड्डू उड्डू नाहीं खाए के है। अरे खाए ल्या, हमरे जीत में ना खुशी है, अपने हार में खुशी हुआ वो। हम का करे अपने हार पे खुशी होबे? अरे चुनाव लड़त रहो हमरे खिलाफ, तब तो हवा में उड़त रहो हो ना। हवा में तबे उड़े ला आए हैं यार। मेहरारू वही तनी हिसाब से बोला। कहो, कहाँ से यार मेहरारू मनसेधू क पदवी रखा था यार? अबे तक दुनिया में लाठी चलिए रही, बताओ ता दुनिया भरे को। वो तो अबे चले यार। नमस्ते लवली मैडम। नमस्ते भैया। का मीठा बांटा था का हो? का हो? हाँ? मतलब भौंरा फूल देखे तुरंते मड़राए ला। का चाहता है जो मिठाई देखे मारे ही? ना, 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 मिठाई ना, बड़की मिठाई देख्या गुरु। ज्यादा मत बोला, ठीक है? अब यहाँ ए बरे आई है, इनका देखत है, जौन मिठाई लगा के पीछे घूमत है। अच्छा, मतलब खाए बरे तो पिछुआए यहाँ। हाँ। हमका चाही ना, समझे? सब खिलाफ रहे, खिलाफ रहब हमेशा। के पाई जा बूंदी वाली लड्डू ना, छोड़ा ना, बतावा ता, पउबे न, ऊ खाबे न करबे। एका छोड़ी ना, एका हम छोड़ दी। अब वह मारा लंबी लंबी बात। लवली मैडम खाओ जी, अबकी हार गई, कौनो दिक्कत है ना, फिर लड़ू अगले दाएं। हम 5 साल में बुढ़ाई जी, इनका क्यों उठवे न दे। 5 साल में और बन जाए हमार। का ये जवान हुई है 5 साल में? तो ओके का दिक्कत, तू लौंडा या, ओके का दिक्कत है? अरे तो ना हो मेहरारू बहन का ब्यूटी पार्लर लिया है, जब जवान हो गई है। आए हम कहते ले खाए को खा। ना खाबे, तू अपन खाए ले। लवली मैडम खाओ जी, समझो। कहो तू भड़कावे काहे आया है इनके दो परानी पीछे में? तू के है? जब ना खाइयो का जबरदस्ती खियउबे का तू? हम कहती तू इनके बात मनबू कि हमार बात मनबू? पहले सुना। अरे हमका नाई खाए के बस। घर में रहाई क्या है तो का कि ना रहाई क्या है? हाँ, रहत तो हईन। वाह, देख लो। जब रही है तो कायदा खाबो करो। हमरे घर में रहाई क्या है तो एक लड्डू खा, समझो कि ना? हम तोहार पति है, हम जीता ही, हम लेके आए ही। हाँ, लेकिन ना खाबे। हुर पहले। हमका नाई खाए के, तू खा। लइके यहाँ मिठाई के चाहे, हमें टोटका की नहीं हो। ए, ज्यादा ना बोला, समझे कि नहीं? हम कहा दिया, जा गाँव बांटा ना, का रहा है इनका तू खियावे? हाँ, तो गाँव बांटत ही, समझा, कुल बांटत ही। खाओ जी लवली मैडम, बहुत आया मना सो ना, जीत गई नहीं है ना, उस साथे हो जाए। तू साथे ना रही, हम कहत ही। ले लवली मैडम, खाए ले, हम खवाओ तो। हमका नाई खाए के, खा तू। कहती खाए ले। ना है। खाओ जी, बताए देता ही। तोका ना देते, समझे कि ना? अपने मेहरारू के देते। हम कहा दिया, जब इलेक्शन में तू यार खिलाफ रहत, का करे, कौन मोले खिया आया है? हम कहते यार, ए ना खिलाफ रहे, तू सब ना खिलाफ रहे, हाँ? ए, ए, निरहू, ज्यादा देखा, अब हवा में जिन उड़े, सबका नाम जिन ले, बता देते ना, ठीक होए ना। अरे यार, ए खिलाफ ना रहे ने अपने सबके। हम तो रहबे भाई। तो रहने यार, तू तो सबका नाम ले लेता, हम कौन खिलाफ रहे यार? हाँ, तू ना रहा, लेकिन इनके साथ और जे रहे हैं। जे रहनो का कहा यार, सबका नाम लेबा ठिकाए ना। अरे भैया, गलती होई गे। ले यार, खा तू यार। हम का खाबे यार? अरे खा यार। अरे नहीं यार। अरे खा यार। कहा था लाओ खा। नहीं, रह दे, फिर बाद में खाया तू, रह दे। ले खा तू। हम ना खाब। भाव ना खा, लड्डू खा। एक बार में तेल जिन लगाओ, समझे ना, देखा मैं बहाई दी। कैसे बहा देबा हो तू? बहा देबा के रब। ज्यादा ना बोला, समझे? जब ना खाई तो जबरदस्ती करता है। तू यार यहाँ से जाबे कि नहीं? ना जा, अबे हम सपोर्ट करी थी, भले हार गए हैं। यार हमारा घर आटे यार, तू इतना जबरदस्ती काहे करता है यार? हम 100 नंबर बुला ले हो भाई। ए भाई, हम आऊ चला जा। तू 100 ना, 200 बुलावा। तू उनके बात मनबू, हमारे बात मनबू? का बात काहे मानी? हम कहते तोका मंगलसूत्र बनवा देब सोने के, और का कहती पायल बनवा देबे। ठीक है। हाँ, ले खा फिर अब। ए, ना जिन खा, तो झांसा देता है, कुछ ना बनवाई है। हमरे दो जने के बीच में तू काहे बोलते है अब? मतलब हम के होई थे अब? हाँ। निकला, निकला, निकला। का हो? तू जा हियाँ से। हैं? ई बतावा, मतलब यार, मंगलसूत्र, पायल, कुल मिला के लगभग लाख, 1.5 लाख रुपया है। 2 लाख रुपया पावत हन बीडीसी में, हैं? अब का करिए, मेहररुए देखिए, जोन आदमी है, समझे? देखा कैसे एक होई गए न? भाई, कुल मिला के कुछ न कर पइहैं यार, पूरा मेहरारू गुलामी करिहैं यार, काम धाम कुछ होबे न करे, पब्लिक तो लट्ठी है यहाँ। फालतू की काम है यार। तुहूँ ऐसे थाम लियो, अगली दाईं लड़ू देखू। तू हरा, तू यहाँ से जा यार। तू यहाँ से पहले। हमहू जात है यार, का करे रहब यार हम यहाँ? नलका चाहे कि ना तोका? नाहीं, हमका अब नलका नुलकी ना चाही। बताओ, 1.5 लाख अपने मेहरारू के गहने बनवा दे, का बचे पैसा तोरे पास? यार भैया, तोका नलका से मतलब जरूरी है ना, तोका नलका से मतलब है, इनका चाहे जहाँ से बनवाई। हाँ, चाहे दूसरे उखड़वाइन के दे तू। हाँ, ये सही है, दूसरे घर बर्बाद के हमका देंगे, रहा तो जानता ही ना, इस तरह हम नहीं मानित के बात। भैया, सीधे सीधे कह दे यार, हम जीत गए थे यार, जले लाग्या। मतलब हम जले लागे हो? उहे मतलब है यार। देख ले हो, इनका पूरा हम साथ दिन, अब जले लागे, ये अरे, सही आदमी ना तो बता दे, दोनों जने भाई बेकार। हम का कहत ही? हाँ, का कहता? अरे यार भैया, हम तोहार विकास करे कहत ही, मतलब नलका दे कहत ही, तोका नलका जरूरी है ना, हम एक ना कहत ही सपोर्ट ना करबे। हम कुछ ना जानित भाई। अरे, ऐसे कुछ ले यार, तू जानता है, इनके खिलाफ अगली दाईं हम लड़ब, देखे बीडीसी। हाँ भैया, तू लड़त तो हम पूरा सहयोग करब जहाँ तक हो सके। बतावा यार, रात रात लेकर लेके हम घूमे गए हैं, दोनों जने एक हो जाती हैं अब। देख ले। बात कुछ और रही, ठीक है? बात कुछ और रही। मतलब साथ छोड़ दे, हाँ? चलो। ए? अरे, इतना दिन टहरे रहे, लड्डू ना खा, का बतावता तू? अबे तो कहा हम खाबे ना करबे। अरे तो यार, अब एका खा लेते, यहाँ पे हिस्सा खा जाते है, कहो। हाँ, तो सथवा दे फिर ना। ना दे पाउब साथ, समझता है कि ना? लड्डू ये देबे, ठीक जाई हम। ला, जा हियाँ से अब। चला। ले खाते।